माई, ए माई, डॉक्टर साहब आइ गया। डॉक्टर साहब, देखा माई के हमरे, देखा जितना रुपया लागे, जौन कुछ लागे, हम सब करब। माई के हमरे बस खड़ी कइ दे। इनहीं अपने भैकरा के बियाह सेट करे रहे। जान ले, अगर माई क कुछ होइए, सूधक पर जे, फिर बियाह न होई। धड़कन इनके आवत नहीं ने, बहुत कमजोर धड़कन हुई है। ढेर दिन से पड़ी है का ऐसे? एक डेढ़ हफ्ता से ज्यादा हुई है। एक दाईं अगर उठ के खड़ी हुई जाती ना, तो 4-6 साल के बली हुई जाती। डॉक्टर साहब, कुछ भी करा, इनका खड़ी करा, जानता। अरे भाई, अपनो हिम्मत लगइहैं तबे होइहैं, का दवाई से सब कुछ थोड़को होए। दवाई हम दइ देत ही भाई, लेकिन खाना पीना खाएं, दवाई खाएं। खाना हिम से एक एक गोली, पाँचों में से एक एक गोली इनका द्या। देखा कि जान कुछ कंडीशन सही न होए भाई। तीनों टाइम ये देका है? हाँ, तीनों टाइम दे। बुखार उखार तो नहीं ने? माता जी, ए माता जी, अबे सुन्न मुन्न हाँ, कुछ बोले, हिले, चले, समझ में आवे। डॉक्टर साहब, माई के दवाइया कैसे खवावा जाए? मुँह उतना खोलत यहाँ माई। दवाइया इनका पीस दे कि पियाई दे गरम पानी से, चिम्मच चिम्मच ऐसे मुँह में डाल दे, मुँह ना खोल के। भैया। पी लेंगे ना। का बा माई के? खुश रह। माई एक हफ्ता से कुछ बोलतिन डोलत नाहीं ना, का बताई। माई, ए माई। डॉक्टर साहब से कहे 10, 20, 50 हजार जौन लेत हो लइ ले, लेकिन माई के हमरे सही कइ दे, खड़ी कइ दे, लेकिन माई? इतनी दवाई ते लइके बैठे ही, का करी? का करी भैया, महंगी से महंगी दवा तो हम लाके दी। अब डेढ़ हफ्ता से हम इलाज तो करत ही, इनके आँख नहीं खुलत है, अब का करी? अब भाई 50 हजार में का हो जाए, 50 हजार में का भाई? इनके जनते नहीं है, 5 लाख में सेट है भैया। नकद देंगे। माई के अगर कुछ होइए, हाँ। ते ना वो ससुर रंडुए मरिहैं। तो पागल है। का करबे 50 हजार लुटाई लुटाई के? इन्हें छोटकौ के बियाह में 10-5 हजार के सारा सामान हम इनके दइ देहा। माई के हम उठाई देते ही भाई, तुरंत ठीक होइ जइहीं माई। इतनी महंगी महंगी दवाई खवावत ही ना ठीक होती है, तू कैसे कह देबू? बुलाओ भाई, बुलाओ। दवा से ज्यादा भाई ठीक है, कौनो तोहरे पास होए उपचार करा। तू हटा हियाँ से, जाने? ले। ले आओ। माई, ए माई, का होई कि तोका? अबे पिछले महीनों गए तो एकदम ठीक ठाक रही हूँ। हैं? हाँ, यो बिटिया, तो इनके लखत रहे, नहीं अभी तक हमारी महतारी हो, मरें तोहार दुश्मन, जब तक तू सबका न मारी लेबू, मरबू न। सुनो मझिया इनके। का बा बिटिया? ए माई, मझिया इनके नतिनिया। का भा? गैर बिरादरी के साथे भर्र। का बिटिया? पुलिस दरोगा रोज दुआरे आवत हैं। का बिटिया? हाँ, दुआर खोद डावत हैं माई। का रे बिटिया? हाँ, हाँ माई। इन्हें दोनों गार्डन तो हमका बतउबे नहीं करते कुछ। हाँ। हाँ, हाँ। माई, मजे की बात तो अब सुना। का भा? सबसे बड़ी दुश्मन तो है मुंशियाइन। का? जब ते पतोह आए ना, हाँ। चार चार चूल्हा घर में बरत है, रोटी अलग। तू बिटिया ना आवा ना, तो हमका कुछ गाँव खबर है न मिले। जानती है माई? का भा? एक बात तो हम बतउबे न भए तोसे। का बिटिया? ये ठेकेदार, ठेकेदारिन। हाँ। जौन लाठी लेहे चढ़ा ना रहत रहेन। हाँ, हाँ, हाँ। भैया हरन जब छोट छोट रहेन। हाँ। दादा रहबे नहीं भएन। हाँ। अबहीं देखत ही, लड़कवन उनके मार के गोड़वा हथवा एकदम भुरकुस कर दिहे हैं। और दुअरुआ उनके ने पूरा गाँव इकट्ठा है, पुलिस दरोगा सब आया है बैठा। का बिटिया? हाँ। चल बिटिया, हमहू के लिया चला, हमहू चली देख आई, चली मजा ले आई। का देखबू माई, पूरा गाँव ना तमाशा देखत है। चला बिटिया, हमहू देख ले। चल। माई, तो एक पर्सिया लेता ही हम। हम चलते ही, तू जल्दी लेके आऊ। हाँ, हाँ। भैया, इनके बियाहे वाला हिसाब किताब सब देखे रहा एकदम। कौनो कमी? एकदम बिट्टी, कौनो कमी नहीं। देख ले माई क दौड़ाए दिन न। कौनो कमी ना हो। नहीं, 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 एकदम, एकदम। गजब तहार माई बहिनिया है, ये हम देखे ना रहे। चुप, खोपड़ी खराब करती है।